जब से गवनवा के दिनवा धराइल, रतिया न नींद आवे देह पियराइल, जब से गवनवा के। जल्दी जल्दी कुल्हिया साया ब्लाउज सी ली, गौर बाद हमरे गवने के दिन धरा है। सबके घरे रहत है बहिनी, नंद का गवन जात है, तो भौजाई लोग मदद करत हिन, साया ब्लाउज अपने हाथे सी दियत हिन, ढकिया मौनी कुल्हिया बनाए के धई दियत हिन। बाकी हमार भौजाई ढकिया मौनी के तो बाते छोड़ो, एक ठो बियना नाई बीन के हम्मे खातिर धरे हिन। यही नाते हमहू नहीं कौनो काम करीत हन, आपन जौन ये काम है उहे कई लीत हन, ओकरे बाद आराम करीत हन। ई का हो गुठला, सुबेरे सुबेरे उठ के मशीन पकड़ लिहू, और कौनो काम धंधा नाई है तोहरे? कवन काम धंधा हो भौजी? मने तोहरे देखात नाई है, ब्लाउज सीत अपने खाती? इहे पिछला जात रहा, तोहार भैया गए सुबेरे धान काटे, ले जाती उन्हें नहारी पानी दे जाती, भूखान होइहैं। हम काहे जाई नहारी पानी दिए? मने हम ही खाली देखाई थे घरा में ही, दू दू जने भौजाई और हिन हमरे, वहाँ सबका भेज दे जा नहारी पानी दे आवे। मने काहे गुस्सा के बोलत ही हो, कुछ गलत कह दिया तुहैं? हमसे ना गुस्सा के बोलो, जा अपने ससुरारी, अपना ही भतार से गुस्सा के बोलो। हाँ, हाँ, बोलब, बोलब काहे नाई? कहूँ डराब का बने? अरे नैहरवा ना बनाए रहो, तीन तीन जनी भौजाई के बीचे पली बड़ी हो, उ ससुरार हुए ससुरार, वहाँ तनिको टेढ़ बेढ़ बोलबियो ना, तो रुआ चार लात खाबियो। हम तोहरे घर गंवार नाई हन, जैसे साल दुई साल बीती, तैसे बांट के अलगट्टे हो जाबे, आपन मर्द लइका अकेले बनाए खाए ऐश करब। हाँ? आई गई बड़की जीजी, खनवा तैयार होइ गया है, बड़े जने खातिर लइके जाबे कि हम लइ जाई दई आई? अरे का भा बड़की जीजी, काहे इतना गुस्सान हियो? गुस्साई ना तो का करी, ये देखो बैठे बैठे खात हिन, घर का कौनो काम नहीं करत हिन, सुबेरे सुबेरे लइके मशीन बैठ गए हिन, कहन ले जा अपने भैया खाना दे आओ तो हमसे झगड़ा करत हिन। तब का करी हो भौजी, मने जानते ही हमरे गौने के दिन धरा है, हम साया ब्लाउज ढकिया मोनी नाई सीबे बिनबे, तो के हमें खती करी? तू उहे मेर के हइया ही हो, घरे कमवा करती, हमन के कमवा में हाथ बटौती हो, तो हमरे मिलजुल के नाई तोहार कह देते। रहा दे दखिनाही, रहा दे, भैंसी के आगे बेन बजाए कौनो फायदा नाई है। हाँ, हाँ, जाओ, हमें तोहार नसीहत नाई चाही, हम अपने हाथे कुलिया अपन काम कइ लेबे। भैंसी घत अपने हिन, हमें भैंस कहत हिन। ये बड़की जिज्जी, अब रहा दे, गुस्साओ ना, इनके मुँहे लागे बेकार है। चलो खाना खाइ लियो, और लइया बड़े जने खनवा दइ आओ। पता नहीं कहाँ से आइ जात हिन, अच्छा खासा अपन ब्लाउज सियत रहेन, आइन मूड खराब कइ दिहिन हमार। अब जाए थन गाँव में घूमे, अब घूम के आए खाइ लेबे, तब फिर बैठ के सीबे। कौने खेते धान काटे गया बनवारी, कौने खेते धान काटे गया बनवारी। केतनो रहिया चली नाही खेतवा मिले, केतनो रहिया चली नाही खेतवा मिले। थकी गइले हमर गोड़, थकी गइले गोड़, कौने खेते धान काटे गयो बनवारी, कौने खेते धान काटे गयो बनवारी। हालत खराब होइ गया बहिनी, चलत चलत पता नहीं कौने खेते चला आया है। इतना आदत खराब है हमरे झिनकुआ के बप्पा कहिए, कम से कम घरे बताए का होते कि फलाने खेते में जाबे धान काटे। अब दुइ तीन सिवाने महिया हेर चुके वन है, मिलते नहीं, पता नहीं कौने सिवाने में चला गया धान काटे। ला फोन लगाए पूछी देखी कौने सिवाने में है। हेलो। हेलो, हाँ झिनकुआ के बप्पा, कैसन कौने खेतवा में गया धनवा काटे? हम खाना पानी लिहे सिवाने सिवाने हेरी थन, मिलते नहीं हो। आओ झिनकू के अम्मा आओ, आओ ये 4 बीघा वाले खेतवा में काटी थन। अच्छा अच्छा ठीक है, घरा बताए का होते कि 4 बीघा वाले खेतवा में जाबे धान काटे, तो हमें काहे दौड़े परेशान होए के पड़ते? अरे अब चली आओ, का करबियो? अच्छा ठीक है, रखो आई थन। भिन्नहवे सूत उठ के चली आहन खेते धान काटे। तीन तीन जने घरे हिन, बाकी एक्को मिली खेतवा में झांके नहीं आएन कि चली पानी दे आई, केहू प्यासा होई। हमरे तीन जने मिलके 1 बीघा खेत काट दिया गए। इतना कस के घाम होत है कि अब काव कही, और जब घमवा होत है ना तो पियसियो बहुत लागत है। ये कलुआ पापा, बड़े जने से पूछते हो नहीं, फोनवा किहे रहिन बड़की जिज्जी कहाँ रह गईन? ये भैया, फोनवा आए आधा घंटा होइ गए, अभी तक भौजी पहुँची नाई खेतवा में, तनी पूछते हो कहाँ रह गईन? थोड़ी देर और रुका रहो, अउते होई झिनकुआ के अम्मा। आ होई आवे चाहे ना आवे, हमहू आराम से बैठी थन ही। जब तक खाए पी नाई लेबे, तब तक एको औंसा धान नहीं काटब। झिनकुआ के बप्पा हो! आओ, आओ, झिनकू के अम्मा, आओ, आओ, ये खेतवा में बैठा गा है। बड़की जिज्जी, अरे लाओ पनिया पिया जाए, बहुत कस के प्यास लाग है। हाँ हाँ बहिनी, पानी खाना कुलिया लइके आहन, आराम से खा पियो, ओकरे बाद काटो। कहो बड़की जिज्जी, काहे इतना लेट कइ दिहू खनवा लावे महिये? का करी बहिनी, हम चली गए रहन सुबेरवा लकड़ी आने, आयन घरा देखी था तो गुठला बैठ के दुआरी पे कपड़ा सियत थे, कहेन जा अपने भैया खनवा दे आओ, तो हमसे झगड़ा करे लागिन। कहतिन हम अपने गौने के दिन धरा है साया ब्लाउज सीत हन, दूसर काम नाई करबे। अच्छा अच्छा झिनकुआ क अम्मा, छोड़ो ओकर बात, कब तक ओकर आशा करबियो? आखिर एक दुइ महीना में अपने घरे चली जाई। ये भौजी, अरे कब तक मुड़वा लिए खड़ी रहबू, तोहर मुड़वो नहीं पिरात है? लाओ खनवा निकालो, खावा जाए। खावा जाए भौजी। हाँ हाँ, शुरू करो, खाओ। अच्छा हे बहिनी बाबू लोग, आपो सब आवा जाए, खाना खा लिहा जाए। हाँ बहिनी बाबू लोग, आपो सब कब्बो खेते में खाना खावा गए कि नहीं, कमेंट कइके जरूर बतावा जाए। और हाँ बहिनी बाबू लोग, वीडियो पसंद आ होई तो एक ठो लाइक जरूर किहा जाए, और चैनल पे पहली बार आवा गए होई तो चैनल के सब्सक्राइब कर। ससुरे से नैहर ना जइबे, बलम 100 नंबर बलइबे। ससुरे से नैहर ना जइबे, बलम 100 नंबर बलइबे। जो तोहरी माई करिहैं झगड़वा, जो तोहरी माई करिहैं झगड़वा, ओनहू का जेल भेजवइबे, बलम 100 नंबर बलइबे। ओनहू का जेलिया भेजइबे, बलम 100 नंबर बलइबे। बाँसे के डंडा उठइबे, मोटका नौ तुहे वही से सोटियइबे। बाँसे के डंडा उठइबे, मोटका नौ तुहे वही से सोटियइबे। हाँ? मोटका नौ, भैंसिया, गदहिया, बैठ के खलिया दाल भात पेलत हऊ। हाँ, ललकी दखिनहिया सुबेरे से जाए के सहादा काटत है खेते मा, आ तू हियाँ बैठ के थरिया लीले बैठी हू। तुहे नाई जाए के चाही खेते धान वान काटे, आय? बस तोहरे अक्के काम सूझत है, भा सुबेर थरिया लेके बैठ जा। पूरे गांव भरे के मनइन के धान कटि गए, और हमार सबसे आगे बोआ रहा है। तबही तक एको पूजा कट के घरे ना आए। वह शशिकलवा के पतोहिया अपनो खेत काट पीट के धइ लिहिस, दूसरो खिया चली जात बा मजूरी करे। मजूरी का मजूरी मिलत बा, ऊपर से भैंसे गोरू का चारा पानी मिल जात बा, सहादा पहादा खवावे के टाइम। ए भैंसिया गरैया, इनका बस दम पे दम, दम पे दम, दम पे दम। इनका खाली लीले का चाहिए का थरिया भर के। ऐसे आँख खुले तुरंत लीले बैठ जाए। ई का बोलत है अम्मा तू? मैं कि हम कब खाबो ना करी, खाना ले तो बा हमका। बाबा हमारे निहारत हूँ ना आइडिया की पावत हूँ। का बोली थे? का तोका बोली थे? आय? का? तब खा। चलता थरिया खात हूँ, तो करी की गाँव वाले आए के करी है। नहीं तो खेते में पूरा धान वैसे परा बाटे, ओका नहीं तुमका सुझाव की जाए काटी डारे। ए लड़का देखने एक हिस्सा बखरा बा, आय? कि खाली वही ओनने के लड़के बच्चे खाते, लड़के बच्चे ना खाते, तू ना खाते हो। जेतने में तो पूरा घर भर खाते, उतना तो तुमका अकेले लीले के चाही मोटका। तुमका तो ज्यादा टहल करे के चाही। ओन्ने बेचारी सुबह अपन काम धाम कई के चली जाती काटे। और इनका मोटका नौका रोज आई के चेतावनी दिए के पड़त है। अरे कि अम्मा हम करी जना का? हाँ? उनके सब ना रही तो क्या करत रहा है? उनके सबका बहुत तरफदारी बदुआ थी। ना रहा तो हम अकेला करी थे, ओका तो ना कहियो मान ना लियो। आज उनके दोनों जनी चली गई कटावे तो बड़ा तारीफ होत बाटे। हम जो इतना साल से करे नौका नाम नहीं हो रहा। कौन तारीफ करी मोटकनो तोहार? आ? करत रहू तो खात ना रहू चार जूनी। बात करे आ हऊ। ए, ते बड़ी कामचुअर होए। बस तोका मोबाइल दे दिया, घरे बतुआए का, भतारे से बतुआए का। आहो करम लायक हयू ना। अबे कुछ बोल दे तो करका करका लायक तयान। देखा क्यों बहिनी, जब देखा तब ये बुढ़ंचा हमरे पीछे पड़ी रहा थी। जैसे बरमुआ पीछे पड़ी जाते, वैसे बूढ़ा हमरे पीछे पड़ी गए, हाथ गोड़ धोए के। रोजे खात पियत देखि पावे, ना हमार बैठब उठब देखि पावे। जहाँ रहब हम, वहीं आए के फाट पड़िए कर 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 मुड़े पकड़े की टाइम। मुँह में जाबा दे उठा का, बोलिए ना निसरत बाटे, जाबो कि ना जाबो धनवा काटे। अरे अम्मा, सादवे काटे के बा ना, तो काहे इतना करकरात हो? अब खाई ली दी कर तो जा खाई, जा तू। का जवन करे तो जा अपन टाल बूत करा। मैं खाई के तब जाबे। ठीक बा, जल्दी से ले लिया, तब को जा। तो है अम्मा, जब धनवा काटत में हमरे सबके भूख पियास लाग जाए, तो कुछ नाश्ता पानी लेके अबू कि ना लेके अबू? तोहर बदाऊ, लील के जात है एक थरिया, तब उनके भूख लाग जाए। जा पहले धान कटावा, जब भूख पियास लागे तो देखा जाए। जा पहले पहुँचबू खेतवा में। ठीक बा बूढ़ा। आई बुढ़ंचा, ददाई रे ददाई, खाब दुश्वार कइ दिहे बाटी। तो कैसे खाबे? कहीं तो खवाते ना, ना खाना में। देख ली बुढ़ंचा, नजर गड़ाई दी, एकदम काल होई गए काल। दादा रे दादा, कितना हम परेशान होई गए ये बुढ़ंची से। यक्का मिनट जगह बहिनी हमका बैठे देख पावे बुढ़ंचा। जानू, जैसे तंची बैठब कहूँ, तैसे बहिनी आइ जइहैं। ई टहल करे के बा, त ऊ टहल करे के बा, का मतलब कौनो न कौनो काम में हमका जाने भिड़ी रही हमेशा। आ बहिनी खा ले जाई कब ना, बुढ़ंचा कुछ लइके नहीं है दाना पानी खेते में, तब भूखे मरे के पड़े। कहो बड़की जीजी, दू दू ठे देवरान, अच्छा तू का करे आई गो खेत में काटे? हमरे सब मना किया कि बड़की जीजी हमरे सब हई काट पीट डारब, तब तू का कवन जरूरत रहा आवे का? यानी कि जिंदगिया भर तो ऐसे करू बड़की जीजी तू, हमरे दोनों जनी आए तो तंची आराम कइ लिया। अरे ललकी, तै तो जनता है बूढ़ा का हाल, अगर हम बैठ गए तो बूढ़ा हमका देख ना सपड़ती। किंतु एक और दाल भात लइके बैठन, जैसे कि खाई ले, तैसे बूढ़ा फाटी परी बहिनी, कर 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 ना दिली। हमका कहबे करी कि ललकी दखिनाई हमका मना करे है खेते जाए का। हाथ पैर धोए के तोरे सबके ऊपर चढ़ी जाती, तै ना ते बहिनी हम कहन कि हम जात हई। अरे तो बड़की जीजी कह दिए हो तू कि देवरनिया मना करे हैं कि हम काट पीट लेब जीजी, तू ना आयु। जाए दे बहिनी, कौन पहाड़ ठेले बा, धनवा तो काटे के बा, काट लेबे। तोरे दू जनी बहिनी इतना सोचो हमरे बारे में, उहे बहुत बड़ी बात ही बाटे। अच्छा बड़की जीजी, बूढ़ा से कुछ कहे रहो पानी वानी लावे का, हैं? मने कि 12 बज गए, अबहीं तक दाना पानी लेके ना आया है अम्मा। तो हमरे मारे पियास के लाग बा, काव पी बड़की जीजी, बूढ़ा से कहे ना आए रहो? ललकी, हम तो कह के आए रहन कि अम्मा कुछ दाना पानी ले आओ, तो हमका बहिनी खात देख ले रही, वैसे उनके पारा गरम हो रहा है, तो कहीं पहले जा तू तब देखा जाए। पता ना बहिनी लेके आई है कि ना लेके आई है, वही जाने। जब ये मोटका कहे रही बूढ़ा से, तो बुढ़िया इतनी हमार कटकरेजी ना बहिनी, लेके आई जरूर कुछ ना कुछ। लाओ मोटका का फंसाई दे कोनो चौवाला में, जौने बूढ़ा आवे और देखे कि इनका बैठी, हाँ, जौन इनका भद्रा उतारे खूब। हमहू दखिनाही चाल चले रहन बहिनी कि बड़की जिज्जी का मना कर दिया बा कि धान काटे नहीं आई है, तो बूढ़ा इनका देख के बहिनी सोटे सोटा सोटियाई है। हाँ, मुला बहिनी सोटियाई ना आए बूढ़ा, चाल कामयाब ना आवे हमरे सबके। अभी बहिनी बझाई देन का कौनो चीज में, जौने धान ना काटे। अब बूढ़ा आवे कि देखे कि बैठी है, वही सब धान काटत है, जौने इनका लतनो मुकनो दिए। बहुत मजा आए बहिनी, बहुत मजा। चलती आई गई है ये। अरे लड़की, का सोचे विचारे लागे? अरे जीजी, हमरे तो मारे पियास के लाग बाटे। यहाँ दूर दूर तक पानी कोनो नावे निशान नाय बाटे। तो इहे कहत है जीजी। तो कहत है जीजी, एक बढ़िया गौनई सुनाई दिए तू। हाँ, जब गौनई हमरे सब भिराए जावे, तो पियसिया पर ध्यानवा ना जाए वतना। लागत भाई ललका जीजी कोनो चाल चलत नहीं का, मने कि हमरे सब खाहू के आए रहन, आपन दाना पानी लऊ के आए रहन, पियास लाग बा ना भूख ही लाग बाटे। लागत बा बड़की जीजी के फंसावत ताई कोनो चाल चलत है ललका जीजी। काहे से ललका जीजी ना सोचत थी कि बड़की जीजी का 24 घंटा चार गारी देवा करें बूढ़ा और लतियावा करें चार लात। हाँ, तो देख देख हमरे सबका बहिनी छाती जुड़ाई जावा करे। हाँ बड़की जीजी, पियसिया तो हमरा बड़ी जोर से लागी बाटे। गाओ तो ना जीजी, एक्का गौनई बढ़िया। हाँ, गौनई सुनी कि हमरा सबके भुखिया पियसिया कुल हेराई जात है। ठीक बा बहिनी, जब इतना कहा तो तुम गाना गाय सुनाई दिया थे तोरे सबका, जौने धान वान काटे में सैरी आई जाए। हो राजा धनवा कुटावा हम बीमार बानी, राजा धनवा कुटावा हम बीमार बानी। धनवा कुटाए रानी आगे कुछ बतावा, धनवा कुटाए रानी आगे कुछ बतावा। ओ राजा खिचड़ी बनावा हम बीमार बानी, राजा खिचड़ी बनावा हम बीमार बानी। खिचड़ी बनाए रानी आगे कुछ बतावा, खिचड़ी बनाए रानी आगे कुछ बतावा। राजा चम्मच से खियावा हम बीमार बानी, राजा चम्मच से खियावा हम बीमार बानी। हो राजा धनवा कुटावा हम बीमार बाटी, राजा धनवा कुटावा हम बीमार बाटी। हो राजा बिस्तर लगावा हम बीमार बाटी, राजा बिस्तर लगावा हम बीमार बाटी। बिस्तर लगाए रानी आगे कुछ बतावा, बिस्तर लगाए रानी आगे कुछ बतावा। हो राजा गोड़वा दबावा हम बीमार बानी। राजा गोड़वा दबावा हम बीमार बानी, राजा धनवा कटावा हम बीमार बानी। हाय मोरी माई रे, बूढ़ा तो आई गई। अरे बड़े अच्छे मौके पहुंची है, बड़की जिज्जी गाना गावत मिल गई। अब देखा बूढ़ा कैसे छनछा काल होइहैं। गुस्सा में एकदम लाल टमाटर भय बाटी बूढ़ा। हाँ देखा मुँह मुँह कैसे बनाई है, लागत बा यार बड़की जिज्जी का जान ला बहिनी तोड़ी गई है। बूढ़ा के मुँह ही देख के लागत बा कि आज बड़की जिज्जी नीक के तूरी जइहैं। अरे या मोटकी भैंसिया गदहिया। का हुआ अम्मा? कहो मोटका भैंसिया, तुहें हम धान काटे के भेजे रहे, हियाँ बैठ के गौनई गावे के भेजे रहे? अरे अम्मा, हम तो धनवा काटत रहेन है, मुदा ललकी दखिनाई के मारे पियास लाग रही है, तो कहे कि चल ठीक गौनैया गाओ तो तंची वही जियरा बहल जात है, और जौन है पियसिया भुलाई जात है, तो यही नाते हम गावत रहे हैं अम्मा। हमका उल्लू बनावती हऊ तू मोटका ना, हैं? मने कि गाना सुने से कहूँ पियास बुझात मनई के? भतार काटौ नाही तो काम चोरऊ मकरऊ। ए ललकी दखिनैया, तोन्हे ने कहे मोटकी से गाना गावे का? हाँ? हाँ, हाँ, अम्मा पूछ ला, पूछ ला ललकी दखिनाई से। हाँ, देखा चटकीला बहनी है, उन्हों से पूछ ला। इन्होंने तो कहे रही हमका गाना गावे का। तोहने का कौन सांप सूंघी ग रे, काहे ना बोलत है तोहने, हैं? अगर ई मोटकनी आज झूठ बोलिस ना, तो आज एका हम यही खेते में ओलार ओलारी मारब। ए अम्मा, तू ही ना अपने दिमाग से सोचा, केहू के गौनई सुने से केहू के पियास मिट जात भला? अरे मनई के भूख पियास लागे तो जल्दी जल्दी अपन हाथ चलाए के अपन काम धाम निपटाए के घरे भाग जात है। हाँ, चल के हुआँ पानी पत्ता पियत है। अम्मा हो, हम तो ना कहेन तो गाना वाना गावे का। ई का होला लड़की? हैं? मने कि तहन तो कहे हमका गाना गावे का? हम तो मुड़िया धान काटत रहेन है। झूठिनिया, का बात सही बोलत है? हैं? मने कि काम चोर तो रहबे के, अब झूठिनिया होई गए के। ए नहीं अम्मा, हम झूठ नहीं बोलत है, कसम से अम्मा, दखिनाई से पूछ ला, ललकी कहे रही हो, दखिनाइयो कही से हमका। ए सासू अम्मा, हमहू कुछ नाय कहेन है। ये बड़की जिज्जी पूरा झूठ ही बोलत ही हैं। आपन चोरी पकड़ी गए ना, तो हमरे सबका फंसावे के चक्कर में हैं। अरे ललकी दखिनाई, तोहने हमका बूढ़ा से मरवावे पिटवावे चाहत है, हैं? तोहने जानत है कि बूढ़ा हमका देखे वैसे जरती रहत ही हमेशा। एक मार दोनों मिली मिल्लू मार के हमका फंसाई दे है। माने कि बूढ़ा तुमसे पूछत ही है, तो तोरन दो जने के कहे तो हम गाना गायन है, तो साथे साथ तोरे सब मीना हा कही हो। ऐसे तो बहुत दीदी दीदी करा तू कि दीदी एका ना करा, दीदी ओका ना करा, धनवा काटत ताई तोरे सब मीना हा कह रहे हुए, मुड़ा तब हम चली आए काटे। ये के मतलब तो सब सोचा कि बूढ़ा हमका मारे पीटे। ए बड़की जिज्जी, झूठो बोला के एक सीमा होत है जानियो, इतना आए झूठ थोड़ी कि नहीं बोली जाते। मने कि खाली हमारे सब खाइत पीते, खेते में आई के जरी मरी आई घामे में, हैं? हमरे सब कब तुमका कहे कि तू धान काटे नहीं आवा? इनका मोटको के कहिए तो आज हम छोड़ा बना। हाँ, मोटको कही कि अम्मा दाना पानी लेके आवे, कि खाती हम दाना पानी लाद के लेके आवत है कि मोटकी काटे के बा धान। मोटकना भैंसियो देखा था, यहाँ गौनई गावत है बैठ के, रुकी जा, रुकी जा, तुमका बताई थे। मोटका उलिया। अरे दादा रे दादा, बुढ़वा बुढ़िया हमारा किए फोड़ दीस। अरे मोरी मैया रे, अब का होए? मोटका भैंसिया, यही पेटवा में, यही पेटवा में कुल भतवा जात है सुटुर सुटुर, खात की बड़ा निक लागत है। एक एक थरिया भात चुरई चुरई। अरे पेटवा फोड़ के ना हम डब्बा कइ देब, डब्बा एकदम। आज तुका दवाई तो मारी दादा मोटका, हाँ, आज सारा रिस ना तोहरे ऊपर निकारब। अरे अम्मा, हमका देखे तू जरा तू, हमका ई मालूम बाटे, हमहू जानी थे। मुला अम्मा, हम झूठ नाय कहा थे। सही कहा थे अम्मा, हम धनवा काटत रहे ना। मुला ई ललकी दखिनाई, पता नाय कौने जन्म के बदला लेती है। इन्हें चाहती कि सासू अम्मा तू हमका मारा गरियावा। यही नाते अम्मा इन्हें झूठ बोली है। मोटका ना, आपन करम तू अनने का ठोंकत हो, हम नाई जानी तू कौनी मेरी है हो। हम चोरऊ, अरे तू खाली बैठे बैठे खाए जाना तू खाए। हाँ, काम करे के जोनी तहर नानी माई सब मर जाती। हे सासू अम्मा, हमार भरोसा कर, हम सही कहत हई, हम झूठ नाई बोलत हई। उतर जा अम्मा हमरे पेटवा पर से, बहुत जोर से हमार पेटवा पिरात बाटे। अतिया पतिया हमार निकल आए अम्मा। निकल जाए दे, निकल जाए दे मोटकी। हाँ, मर जेते अपने बेटवा के चली हम दूसर बियाह करी। खाली भैंस से देह लेके ना खाही जानत है। हाँ, तो मर जाते तो बढ़िया ललकी दखिनाई की नाई पातर पातर लड़की लाई दे बियाह के, फर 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 काम करत दौड़ दौड़ के। बस बहुत, बहुत होई गे बूढ़ा तहार अत्याचार। कहा था हट जा हमरे ऊपरा से। जवन तू बोलू कुल हम बर्दाश्त किहन, मुला अब तू दूसरे के जाति आवत हो हमका चढ़ के मारे। एक दाँव कहा था हट जा बूढ़ा, ना अब जो हम उल्टब ना, तब गड़ामे से गिरबू, ओकर माटी खाई लेबू। माटी ले ले, माटी ले ले मोटका, हाँ? हैं? अब्बे तुमका बलभई कचरा बताई दियत है। लागत बा कि अब हमें आपन बल देखवाइन के पड़े। अरे बाप रे दादा, मोटकनी ढकेल दिहिस। कब से कहत है कि बूढ़ा हम झूठ नाई बोलत है, झूठ नाई बोलत है। माना और चाहे जा चूल्ही भार मा। कहूँ का प्रधानमंत्री नाई ठहरिया है कि तुमका हमें सफाई दिए के पड़े। अब एक तिरिन न टारब बूढ़ा, हाँ, जौन टहलबूत करते हैं ना, एक तिरिन न कर कोई ठप कइ दिया गया। करा अपने दुलरी पतवहन से। कटाउब ना पिटाउब ना ओसाउब, अब ना धराउब, कुछ ना करब। अब करा। तो देखा भैया, हमसे कहीं जिज्जी गावा, अब बूढ़ा के देखते नहीं, मैं दोनों जनी पलटी गई। चलते ही घरे और खटिया बैठे बैठे खाब, जितना खाए पाऊ, जौन हमार करे के कइ ले जाऊ। जात हई हम घरे, और जब कुछ बोली ना बूढ़ा, ना जइबै, घरही मा मंदिर बनइबै, तीरथ हम कबहू ना जइबै। सास का अपने हम गौरा बनाइब, सास का अपने हम गौरा बनाइब, शंकर ससुर कई बनइबै, तीरथ हम कबहू ना जइबै। घरही मा मंदिर बनइबै, तीरथ हम कबहू न जइबै। देवरू के अपने हम लक्ष्मण बनाइब, देवरू के अपने हम लक्ष्मण बनाइब, श्री राम सैया के बनाइब, तीरथ हम कबहू न जइबै। अरे बड़की जिज्जी, आई दुई कूख हमहू गवाई लेई। नाहीं, नाहीं, हम अकेले गाई लेब, तोहरे पाँव धान काटो, तो वही लगे बताई थे, जानू। हे बड़की अम्मा, एक ठो पूरी दे दियो ना, खाई लेई। तू और जरा रहत हो, अब जब सबका दिए लागत तो तुहूँ दियब, सानित रहो। अरे भाई, जल्दी जल्दी काटो हो, देखो, डखुराहे के आधा खेतवा काट के चला गई, तोहरे पाँच पाँच छह छह जने एहू दकाई काव करत, एहू काटी नाहीं पाई वही। अरे बड़की अम्मा, घरा बनौते तो ठीक रहा, यहाँ बनावत ही केहू जीव लागत हुए, सब निहुर निहुर पुड़िया ताकत हुई है। ए करिया हुए, दहिजरू पुता हुए, हम धान काटी थे निहुर निहुर पुड़िया नाई ताकी तो तोहरी नाई तब से तकते ही हुए। हे बड़की अम्मा, कहती तो चुप्पे से ले जा फुलगेनवा पे आई। बड़ा फुलगेनवा वाला बना हो, काटे थी सब लोग काटे जो ना बे, एको जनी बैठी है तो सब बैठ गई हैं। बड़की अम्मा, बड़के बप्पा नाई देखात है। अरे हमार भैया, उन्हें हैजा कटऊ कहे ना कि जल्दी चला, सब के हरावे, बिना हरावे एकदम। और वही 10 बज गई, जून होई गई, लेकिन भाई देखाए नाई पड़े। देखाए का घरा करत है, कहे ना दूध दुही का धया हो वैसे। आई तो वही लगे धिकईब। अरे अब बड़की अम्मा, वो घरा थोड़े हुई हैं, यार वार कहूँ टहरत हुई हैं, अब घरा हुआ थी तो उते हुए। का करी भैया, पूरी छानी था, नहीं तो चली जाई तब। एका छोड़ के जाए नहीं सकी थे, बाजीगन का करी। तो बड़की अम्मा, तू क्या कही था कि तू खेतवा में आज पूरी छानो? अरे हमार भैया वनही कहिन ना, वनही तार बड़के बप्पा कहिन यह का छान छून के लेके चलबू सेराई जाई, वहीं छानी अपन गरमे गरम खावा जाई, काम कीन जाई। बस करो, बस करो, बस करो, पता होई गया हम्मे। काहे तुम्हें खेतन भेज दीन, अपना घर ही रह गए? यार वार घूमत होई हैं। घूमे दियो, चलो तब बताई बन है आज घरे हम। बढ़िया यक्का खाए दे दिया तो भगवान ही जनी है। अहो कचुआए है ये। अरे बड़की अम्मा, घूमे ले बतिया नाई है, घूमत नाई होई है। आज ही धनवा पुरबहाव के कटत बाटे। तो? तो उनके के उठवैया नाई है। पुरबहा अकेले बोझ कैसे उठाई ले हैं? आवे दियो, आवे दियो, आज के बाद वो बोझ उठवावे लायक ना रही हैं, रोडे कायदे चले लायक ना रही हैं। आज देखो हमके का दुर्गत करीता है। ये दादा, इतना ये भूज के धई दिए, घर का एक तिरिन तूरे के ना कहो, बहिनी दीदिन चार मेहरारून चकल्लस करे कह दियो है। अरे अभी तू बैठी छनते हो, ई है करे आइ रही तू खेते में, यही मारे लेके आइ रही बनावे कि खाली दिना भर तू बैठ के पूड़ी छानो। अरे जल्दी जल्दी कइ लियो, तू थोड़े कपनो कटाई लिए होती हो। आइ गयो, आइ गयो। अपना कहाँ रहते टाइम में तक ही बताओ, अपना जो आइ गयो तो ना काट लेते हो। अरे कहूँ रहा हुई है केहू कामे। केहू कामे कहाँ रे करेठवा? सरऊ तुम्हें पानी दिया बनाई जान लियो, भूखा ही रहबो जो खाना खायो, हाथ धो तक का नाई देबे तुम्हें। पनिया तो बहुत ढेर लेके आए हो, आधा देखात बा, कान कहाँ से कूदत फादत आयो है। अरे अब लाए पूरा रहन छलक गए, तब का करी इतना दूर लावे महिया। आखिर तब रह्यो कहाँ, ई तो बताओ। अरे यार, हम कहेन अकेल कतना ढोइब, तो हम गएन कहेन चल भैया सुखे तनी भर ढोवाई लियो, और सुखे बनावत रहे खाना, तो कहिन बैठो भैया बनाई ली, तब उही लगे चली, तो तब उहे लगे आइत बाटी उतना देर बैठे के। काहे? सुखाइन कहाँ गई? वे नाहीं है का? अरे भौजी, उनका तबीयत खराब है। का भा हो सुखे भैया? अरे भौजी, एक दिन पच्छू वाले खेतवा में निरावत रही, भीज गई, वही दिन से जुकाम, बुखार, खांसी, हरारत कुल पकड़े रहत है। दवाइयो लइके आइन चौराहवा पर से, मौरिया से ठिकाबे नाई करा। तब वही लागे पपीता क पाती वाती पीस पीस दिए थे, उहे पियती बाटी। अच्छा ठीक है, पानी उतारो और बैठो सब लोग खाओ। भौजी, ऐसा है ना, चाय पकौड़ी हम बनाएन ना, तो उहे खाएन ना, निरहुआ भैया पहुँच गए तो उहे एनहू खवाएन है, तो हमरे पयौ ढुअइत बाटे और बाकी सबका खवाओ। कह रे सारे, ते अपने कहे होते कि नाई खनवा खाबे, अकौड़ी पकौड़ी खाए है, ते हमहू बीचों में का करे सान लेथी। अरे जाओ निरहू भैया, चलो कुछ काम कइ लीन जाए, काहे से हम्मे है जल्दी। चलो भैया, वहरिया वाला धनवा हमरे सब बटुअरा जाए और बोझ बान्हा जाए, और इनके सब तब तक खाना खाएं। अरे कलुआ, जल्दी जल्दी चल, हो दे सुखे काका तोर ओतना दूर निकल गए, देख। अरे बड़की अम्मा, वो जल्दी जल्दी जात है कि सुखाइन डांटे ना। और हमरे कौन, हमरे तो फुलगेना खेतवा में बाटी। हाँ, तो फुलगेना यहीं तो उनका घर की ओर गोड़ कैसे उठी? अरे तो तू ही कवन अगड़ा जात, तू तो और पीछे पीछे रहता हो। अरे तो बोझवा नाई हमार कह दियो बड़क के, हमरे दहिया के हिसाबे जच्चे से सिया है, वैसे बोझवा लदावे के चाहित हुआ ना। हमार बोझ तहार बोझ बराबर है, जाने कि नाई? हम खाना बनाए के सबका खवाएन है और बोझो ढोई थे साथे साथे, जानियो? और ऊपर तो चल के पड़ जाबो कि हम बहुत थक गए। हा, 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 हा। अरे तो हम तो कहत रहे तू खेतवे में ही बैठो, हम ढोई लेबे अकेले। अच्छा, अबे ढोई लेबो अकेले, अबे एक बोझ लइके जाबो घरा पटकबो, और तके घूमे लगबो। साथ तहार न छोड़ब, एक बात तू जान लियो, तू का टहरे के मौका हम न दियब। उहै तो सोची भैया, ए आज कैसे बोझ ढोवे लागी। यह चक्कर में ढोवत ही कहूँ यार वार ना हमने दाएं बाएं होइ जाई। ये हुए मेहरारू जलन, मारे जलन के काम ढेर कर डरी आज। हम जाई थे दौड़ा दौड़ा, तो सभी झगड़ा करत आओ। अरे चलो जिज्जी, जल्दी जल्दी चलो, पानी आवत है। अरे हाँ बहिनी, पानी तो आवत है, दौड़ के कुल कपड़ा उपड़ा फैलाए ही, कंडा लकड़ी फैला। काटे हो बूढ़ा, करे कुलन इतना घमवा में जात हऊ धान काटे? का करी बूढ़ा, घरो तो काम रहेला, खाना पीना बना लेवल जाई, खा ली होली तबे न जायल जाई। जा कुलन काट लेने तो औरो घाम हो जाई। हाँ हो बूढ़ा, जइले जात है। ललका देखना, चला जल्दी काट लेवल जाए। धनवो 2 बीघा है, वो तो करे। काटत काटत जीव नकुआ जाला हमने का। हाँ हो बड़की जीजी, सही कहत हऊ। हमने के घर के मनइया कुल सुनबो ना करतो कौनो बतिया। मजदूर लगवाए देते तो हमने के नाना मरे के पड़त। काटत काटत हमने का हालत खराब हो जाला। हाँ हो दखिना, एकदम सही बोललू। जब धान का सीजन आवेला तब हमने काटत काटत परेशान हो जाइला। चला अच्छा, जल्दी से खेते में पहुँचल जाए और धान काटे लपटल जाए, घमो बहुत तेज होत बाय। हाँ हाँ बड़की दीदी, चला। करे दखिना, ई तो धनवा आधा कचखर लौकत बाय, बलियो पूरा पकल ना बाय, काटल जाए कि ना? अरे बड़की जीजी, काट के हटावल जाए कि गांव में सबकर धान कट गयल हवे, हमनही के धान बचल हवे। हर सलिया हमने सबसे पीछे हो जाल जाला, अगली साल से सबसे पहिले हमनही अपन धान काट के हटावल जाई। सही कहत हई दखिनहा। ए दखिनहा, धनवा तो चूरा कुटावे लायक लौकत बाय। 20-25 किलो धनवा का चूरा कुटवाए लेवल जाए का? खइले में मजा आई दही में भिगाए भिगाए के। हाँ बड़की जिज्जी, कुटवाए दा चुरवा, खाए जाई मजे से। हाँ, आज बनवारी के धान दे के भेजब चूरा कुटवावे खातिर। अरे ललका दखनहा, ई तो बहुत तेज घाम लगत हवे, मोरे तो पियास लग गई हवे। हाँ बड़की जिज्जी, हम लोगों को पियसिया लगल है। कलुओ ना आवत बा कि ओसे पानी मंगवाई पिए खातिर। अब का करी, कुछ समझे में ना आवत हवे। इधर कहीं मशीनियो ना देखात बा कि जाए के पानी पी आवल जाए हमने। हाँ बड़की जिज्जी, गर्मी के मारे हालत खराब होत बा हमने के। चला बड़की जिज्जी, घरे से पानी पी के आवल जाई हमन। नाही रे ललका, घरे जइते आवा आधा समय निकल जाई। केतने धनवे कट पाई, घरे ना जायल जाई। अब सबर कइके धान काटे के पड़ी हमने के। अरे माई, इतना धान काट लेलू? माई, मैं अपने दोस्तवन के साथ घूमे जात हूँ, 2-3 घंटा में आ जइबो। करे कलुआ, तोके घुमल के लौकत हवे? यहाँ हमने के पियास के मारे जान जात बाय। जो घरे से पानी लेके आ, घूमे गइले तो मार के तो टंगड़ी तोड़ देब। दिन भर खाली घूमत रहेला। जो जल्दी पानी लेके आ। ठीक है माई, लेकिन जब पानी लाके दे देब तब घूमे जाए देबी ना हमके? जो पहिले पानी लेके आ। हाँ माई, जात हई। देखत हई ललका दखिनहा, आजकल के लइका कुल सुने वाला ना हवे। सही कहत हऊ बड़की जीजी, आजकल के लइका ना कुल दिन भर बस मोबाइलिए में बिजी रहत हवे, उहे बस व्हाट्सएप फेसबुक चलावत हवे। चला अच्छा बड़की जीजी के गाना सुनावत ही ना, मूड तो उनका फ्रेश हो जाई, हमरो हो जाई। सबका सामने राजा जी, हमका शरम लागी सबका सामने राजा जी। दिही खेतवे में ट्रैक्टर लगाई राजा जी, दिही खेतवे में ट्रैक्टर लगाई राजा जी। जाइब नैहर बोलावतिया माई राजा जी, जाइब नैहर बोलावतिया माई राजा जी। हमसे होई नाही धान के कटाई राजा जी, हमसे होई नाही धान के कटाई राजा जी। अरे ललका, ते तो हमने के मुडवे फ्रेश कर देली गाना सुनाए के। सही कहली दखिना, ई तो छुपा रुस्तम निकल गई। ए बड़की जीजी, कलुआ आया ना पनिया लेके अभी, ललका गनो गाय के खतम कर देहले। पता नहीं का करत है घरवा, कब्बे से जाए के दहिजरा। ले माई, आ गेनी पानी लेके, अब जाई ना हम घूमे। का रे दहिजरा, का करत रहे 4 घंटा से घरवा? पियास के मारे हमने के जान जाते, अभी तो पानी लेके आवत हवे। का करी माई, बोतलवे ना मिलत रहे, झिनकुआ घरे से बोतल मांग के पानी भर के लिए नहीं है। ठीक है, लेके ले आ, लेकिन एक्को बोतल काहे लेके लिए? ई तो हमरा ही भर का, ई तो हमें कलवे घटक जाई, ई कुल का पीहे दोनों? अरे माई, मोर सैजिया ना देखत ही ते, हाँ? एक बोतल लेके आ गेनी है, दू बोतल और कैसे लेके आई हम? अच्छा दे बोतल और पनिया, तीनों जनी एम काम चला लेवल जाई। अच्छा जो कलुआ, घूम ले, हमरे लेकिन घरे आइले के पहिले आइ जाइए।